इनका कुर्ता धोवत रहन, इनके कुर्ता में दुई गुलाब के फूल पाए रहन। हाँ। और ये गांव भरे में जात है, चाहे केहू पतुआ लागे, चाहे भयो लागे, चाहे भौजाई लागे, सबसे I love you फूल दिया। फिट तो होइ गइन, कपड़ा साफ धोवा है। आज दक्षिण टोला तो जलवा फैला गया। बप्पा। का हो? तोसे एक ठो बात कही। हमसे बाद में बात करो, पहले ये बताओ, पाउडर रखे? पाउडर? हाँ। हाँ, रखे तो ही। ले आते हो बच्चा, जाते। अरे बुढ़ऊ नहीं के तू पाउडर लगाए का करबो? हमरे मुँह ना आया है, हम पाउडर ना लगा सकी था? बुढ़ाई गए हो, तनी फैशन कम करो। बुढ़ाई गए हैं तब का होला? चलो हम मुर्दखनिया में है, कौन मुर्दा के ऐसे मान राखी में है बोल दियो। करिया है तो करिए रहो, गोरहर ना हो जाबो। बदतमीजी ना क्यों? हम ये का तुमका बताए आए है कि गांव भर में तो का करत हो, रहना रोज आवत है घरे। कौन रहना आवत है? कौन बहन बिटिया भगा लिया जाए है? हैं? कौन हो रहा? भगावे लायक हो? देखो, बदतमीजी हमसे करबो, जोरते डंडा उठा के खोपड़ी पटक दे। देख लो बप्पा, हम सही से कहित है, समझाइत है, हाथ जोड़ित है, तोहरे गोड़े गिरित है, ये कुल ना करो। तू हमें समझावे लायक ना हो, ठीक है? तू हमें ना समझाओ, हम जवन कही वतना खाली करो। कहा थी इनका बुढ़वा बड़ा हरामी है, बड़ा कुत्ता है। अब हम सुन के चली आई थे, का करी, तोहरे गलतिया है ना। कौन कही? कौन कही? गौवा में जेकरे खिया जाके बैठत हो, नहीं कही है, और के मंथरा काकी तू का खूब गरियावत रही। ये डंडवा हम बताए दी थे, नट्टियम हो रहा और कनवा दे निकाल लिया। ठीक है? तब ना करो बप्पा, केहू कुछ ना कहो, ना हंसी मजाक करो केहू से। तू हमें ज्ञान बतावे लायक है? जब तुसे हम रोज यका कही थे कि बच्चा साड़ी पहनो, साड़ी पहनो, या देखो, आए ही हुआ पतवा ना बिटिया हुआ। पतोहिए होए कोनो अंग दिखात है? वैसे हमें ना मतलब है साड़ी पहनो। साड़ी पहरी, वो हमारी स्टाइल हुआ। तो हमरे हमार साड़ी पहले मन नाई कहत है। हाँ, तो हमरे ही कुल स्टाइल हो, ठीक है। अगर देखो तो पाउडर जाओ उठा लाओ ना, आज के बाद में यक्को सामान जो खरीद के वहाँ लेके चला आए ना, तो मार दे उनका टंगिया उंगिया टूट जाए, ना क्रीम, ना पाउडर, ना कुछ हो। मनही तो सोझ है ना, तो तुमका सोझवाई देती, तू जो ना अब मार दे छोटा, अब फाट जाए खोपड़ी, ठीक है? अरे, ऐसी करत हो ना। अब क्रीमियो ले आए अगर होए। ओ देखो, हमरे खाए, हमरे के यहाँ कुर्रा है। हमारी में रोक ले आशिकी पना, बुढ़ाई गए वैसे का मतलब है? देखत हो, गन्ना में हल जाओ, घास नाई मिलत है। कहीं तो पूरे जिला में यहाँ मिलाई के जितना भैंस ना होए, उतना भैंस तो हमरे गउँवे में ही है। गाँव वाले मानत नाई है, ध्यान रहत है, तब्बो का काट डारत है। अब ये एक मेड़ मिला है, ये काट ली दादा, नहीं तो मिलबे न करी घसिए। हे, अरे देखो तनी। घसिया उठावे आई है? घसिया उठावे तो आयन है। हाँ। लेकिन तुमसे हमें एक ठो बात करे के है। का है बताओ? बात ई करे के है कि अपने बप्पा के समझावत काहे नाई हो? समझाइत काहे नाई है? हाँ। का होइगा? कवन गलती कई दीन? तोहार बप्पा छिनरा। तोहार दिमाग खराब है? के कहत है छिनरा है? हमार दिमाग नाई खराब है दादा, पूरे गौवा भरे में हल्ला भय बाटा है। मने गौवा के कवन आदमी तुमसे बताए इसकी बाप हमार छिनरई किहिस उनके साथे? मंथरा काकी, हाँ। निरहू क दुलहिन, हाँ। सब जनी कहा थी कि आवत हैं, उल्टा पुल्टा बोलत हैं। अब बताओ हम का करी? तब तू का समझाए दिए चाहत हम रहा? समझाया, लेकिन अब गरियावत ही, अब इनका गलतिया है तो सुने के परत है ना। हम जानी थे कि हैं, वो हमहू से कुछ कुछ करत रहे, लेकिन हमसे कुछ कह नहीं पाए। तो ये बतिया तू हमसे बतायो? नाय बताएन, हम कहना बोलबो उल्टा सीधा, बूढ़ मनई है, का बोले जाबो, इही मारे नाय बताएन हम। हाँ। हाँ। अच्छा चलो ठीक है, हम समझाए देब उन्हें हो। ये कौन कायदा कानून है? कायदे से रहा, ठीक है, बुढ़ौती में ज्यादा आग ना मोताए। अरे ठीक है, हम समझाए देबे दादा, ये आदत उनके नाय सही है। हम तो गए रहन समझावे, हमें तो डांट के भगाए दिहिन है। हम चले फिरे वाले आदमी हो, बेइज्जती हुई जाए कहूँ तो कहाँ मुँह देखावे लग रहा? उहे तो बतिया है, आज तक तुमका केहू नाई कुछ कह पाइस, हम्मे नाई कह पाइस, अब वो बुढ़ाई गए हैं, उन्हें सब कहत है। कौन मेर काम चली, तू ही बताई दियो। अच्छा, तू परेशान ना हो, एक काम करो, हाँ। बाबू कोने चली जाओ, हाँ। और घास एक बोझ काट के रखा है, ओका लई लियो। ओका लइके चलो, ओकरे बाद में ये का एक बोझ और हुई जाए तो हम लइके आई थे घरे। चलो ठीक है, जाई थे। हाँ। मांगे ना पाउडरवा देहिस ना, कहाँ चली गए? हमें लागत है घसिया उठावे गए होई। कौनो बात ना है। यह तो पाउडरवा निहर लागत है। लगाए ली कुछ तो गोरहा रह जा। हाँ, कुछ चमकन होई। ई का बप्पा? खजुआत है का गलवा? खजुआत है? हाँ। तुझसे मांगे तो तू पाउडरवे नाहीं दी, तो हम भाई लगाइत है। ओहो दादा। देख ला। जा बप्पा। देखा। बताई दी तुका एक बात। हाँ। कौआ चाहे केतनो क्रीम पाउडर लगाई ले ना, कबूतर ना बन पाई। हम एक बात बताई दी, उल्टा सीधा बात बोलबो तो हे डंडा मुँह मा हो दे, जूता मार जाओ। मने कौन जरूरी है पाउडर वाउडर लगावे? दिमाग खराब है तोहार। ई दवलिया तोहार बाप बनवाए ना, पेंटवा तोहार बाप लगवाए ना, हम लगवाए ना, हम लगाई। अरे वाह, वाह। बतिये खत्म कर दिया था। सही सही बताओ पहले, लाग कुछ? नहीं लाग है, लाओ मेरा रगड़ दी, लाओ। ऐसा करो। ओए, ऐसा करो, ऐसा लाओ रगड़ दी। अब काहे करत ना मुड़वा, ओकरे हो गलवा करो। बहुत रे पाउडर लगवास लाग है। भागियो ना, अब ये डंडो हम हो दे बब्बा, अब मर जा बब्बा। दिमाग ना ज्यादा खराब करो पप्पा, ठीक है? हम अपने हिसाब से लगाए, कहूँ ज्यादा लाग जाए तब? का होत है रे? समझाए दो, कह दो हमरे बीच में ना बोले पटर पटर, ठीक है? सुनो, सुनो, ये हमसे पाउडर मांगे रहे। इन्हें पाउडर ना दिया ना, तो कुआता लगाओ रहे। चुनवा गलवा में लगाओ रहे, रगड़त रहे। बोले लायक है? ले, पकड़ो हंसिया और जाओ घर मा तू। बाप के समान है, उनसे बाझा करत हूँ, दिमाग खराब है तहार। बाप होई कि बाप के समान है नो? अरे मने बाप हो जैसे, अब उनके सगे बाप तो ना हुआ, सगे बाप तो हमार हुआ। तो वैसे का मतलब, तोहार मेहरारू हुई तो उन्हों कोई उनके बप्पस बढ़ के हैं। ठीक है, उनके समनवा हम नाई कहा है भाई, तहार मान सम्मान रखेन, इज्जत रखेन, लेकिन अब बात सुन लियो, तहार बहुत शिकायत आवे लाग है आजकल। कौन शिकायत आवत है हो? अरे यार, तू गांव भरे में यहाँ जाए के छुछुआत हो, ओकरे बाद में छिनरई करत हो। बदतमीजी करबो, मार देब जूता, नकुना कुना फूट फाट जाए हो। मने छिनरई करे लायक खान। तब चिल्लात का हो? चिल्लात का हो? तू हमसे ऊंच आवाज में बतुआबो? जे देखो, हमरे छत्र छाया में है तू पलत, और अगर ओवर हमसे बोल्यो तो तोरे लिए ठीक ना होई, एक एक दाना तरसाए डारत तू का। करी थे तब खाए के दिया था, वैसे नाजायज के। एहसान करत हो, एहसान करत हो, आय? पाल पोस के इतना बड़ा तू का कहना कि हाँ तू हमरे ऊपर एहसान करत हो, करत हो? नहीं। तोरे मेहरारू से एक ठो पाउडर मांगन, कहूँ 1-2 रुपया का आवत हो, का ना दे सके? नहीं तो महंगा वाला लगाओ थी ना, 120 वाला। 120? तू सरऊ नहीं का, तू का हम 1500-1500 रुपया के चड्ढी और बनियाई पहना डारे, तो तू ना ओकर सोचे, ओकरे बाद में 120। भक, भक, भक। तो 2-3 साल में पहिराए हुई ना। मार दे बब्बा ना, लौट जा बब्बा। हरामी सारे। कुछ तो चमकबे करा। अरे चढ़ली जवानी धक धकाए मोरी अम्मा। ए भौजाई। का है? यह लंग आओ। बोला। ई बताओ। का हो? तू काम काव कहे ना भाई? तू हमरे पतोहिया से रहना दी हुआ। तुहे नहीं पता है का कहे रहा? हम खाली गनवे तो गावत रहन भाई, तू का कुछ कहे ना? तो हम इनका देख के तो गाए रहा। ओहो, तुहे देख के गाए ना भाई, हमार मन कहत रहा तो हम गावत रहन। तब काहे गायो हमें देख के? आपन उमर नाई देखा था। उमर का देखी ते कहूँ, हमार उमरिया तुसे ज्यादा है। अतना पुरनिया होइ गया, मुँह के दांत गिरे वाला है। अरे भाई, तो तुसे हम ज्यादा पुरनिया ना हन, बात ये है, करिहइयाँ में है, चोट लाग गए रहा, तो भर झुक गए है। वो तो हम नाई है। कि वो सब किरवा लाग गए रहा। तो हमें देख के ना गावा करो, ऐसे गइबो तो मोरा हम ना देब। देखो, चाहे वो रहना दियो, चाहे जौन दियो, हमार बात मानो, हम तुका साफ साफ बताई दीत। का बताइबा? हमें तुम्हें लव you होई गवा। मार ना खाई ली हो। हई पुरनिया पे यहाँ कब्रिस्तान में गोड़ अटका है और लबजू होत है ने बुढ़ऊ दादा कहीं है। अरे भाई, ये बताओ तो कौनो दिक्कत है? हमें बहुत दिक्कत है, हम तुम्हें देखा नहीं चाहित है, तू लबजू लबजू करत है। आओ, हम तुम्हें देखे बिना रह नहीं पाई। हे बुढ़ऊ, दूर होके बात करो, ठीक है, हम जाइत है अपने कामे से। ओहो, ये बताओ हमें। का बताई? तोहार मर्द परदेसवे रहत है हमेशा। तब तुहे कौन दिक्कत है, परदेस रहत है तो? हमें दिक्कत है भाई, देखो, हमें तोहार दुख तकलीफ देख के बर्दाश्त नहीं होत है। नहीं तो हमार दुख तकलीफ तो भैया ना देखो, अपन काम देखो। भैया ना कहो, करेजा फाट। करेजा जान लो हमार फाटे लागत अबे, है। चप्पल निकाल के मारब, ज्यादा बदतमीजी करबो तो। देखो भौजाई, हम तुका बताई। अब उनके बात छोड़ो, जैसे वह परदेस ही रहत हैं तो भाई तुहूँ तकलीफ ना होए। और यह देखो, पकड़ो एका, देखो ना, जेब मा हमरे मुरझाए जाई भाई। ये का कुल अरे, हम अरे। ना लेवे, यही डंडो से तुका हम मारब, ठीक है? ज्यादा बदतमीजी करबो तो चला जाओ, जैसे फिर से अब जाई तो संझा को रहना लेके आई थे। एक चक्कर सूंघो तो। हमें ना सूंघ, जा भाग जा यहाँ से। अरे सूंघबो। वो देखो, फुलवे बहा दी। वालू महकिए गायब होई गवा। ठीक है, जा बच्चा। आज नाहीं और चाहे काल, ठीक है, बाबूलाल के चंगुल मा तो अइबे करबो। दुलहिन। का भो काकी? कौन मेर अपने बुढ़ऊ के समझावत हू? काव कहि दीन दादा, फिर काव कहि दीन? आज हमें गुलाब दियत रहे, हमें ठीक नाहीं लागत इनके आदत, इनके कब्बो हम हाथ गोड़ तूर दियब। तब्बे तो कहित ह काकी, हम कपड़ा धोत रहन उनका, उनके जेबिया में दो दो गुलाब निकरा, हम कहेन कहूँ तूर के रखे होइहैं। ई आदत बहिनी हमें ठीक नाहीं लागत, तनको रास्ता चलत छेड़त हैं। का बताई काकी, हम बहुत समझाइत ह कि ई कुल ना करो बप्पा, बुढ़ाई गए हो, लेकिन वो मानत नाहीं है। अब हम का करी, उनका कौन मेर समझाई? इनका कि तो हम गोड़ हाथ तूर देबे कि तो गटैया दबाई देबे, अब से जो कहूँ हमें कुछ कहिन तो का बताई। देखो काकी, तुका उल्टा सीधा कहे तो चाहे जौन करो, हम बोले ना जाबे। ठीक है, अब हम ओरहना लेके ना आई, बताई देत हैं। हमार बहुत उनसे जियरा कचाई गए बाटे। केतनो समझाओ। मुँह में दाँत एक्कौ ना है, लबजू लबजू करे कथी निकरा जात हैं। और हम कुछ कही थे तो हमें हड़किया लिए थे, मारे दौड़त थे तो हम डर के मारा कुछ कहते नहीं। सही नहीं, हम का कही, तुम्हें समझावे के चाही। अपने मर्दे के नाहीं कहा थी कि डांटइन है? अरे उनहू डांटिन, लेकिन उनहू मारे लागत हैं दादा, हमहू मारे लागत हैं। अब कवन मेर हमरे लोग समझाई? कहें तब हम बताई भी हैं, अभी तो कुछ नहीं। छूट है हमरे तरफ से काकी, छूट है, चाहे जौन कहिए, जौन तोहरे समझ में आई करियो। ईंटा गुम्मा पाओ मार दियो बहाई का। यह बहिनी करबे करबे, अब का कही? हाँ, उल्टा सीधा करे तो। ठीक है, तब जाई। हाँ, ठीक है, जाओ। जाओ, बुढ़ऊ नहीं के जू कचुआ खाई दियो हो। इनके चलती केतना ओरहना सुने मिलत है दादा। अमरुतवा देखत हियो, कुल तोर खाए लिहन दहिजरी कुते, एक्कौ राखिन नाई है। और है जौन बतिया लाग है। बहुत जियरा जार डारे नी, देख ली तो गोड़वा हथवा तूरी एक एक जन के हम। का होइगा बच्चा? अरे अब देखत हो बाबा, का बोला अमरूद घर तोर खाए लिहन सब। अरे तो हरामी है, गाँव लड़के सब हरामी है सारे। इधरिया न कहाँ तू रहे हो? अरे छोड़ दे बच्चा, टूट जाए डाँड़ वाड़। अरे डाँड़ कहाँ टूटा जात है? वो हम तुका चीन्ह ना पाएन ना। तो ऐसे जात रहन तो हम कहन कि लागत है कौनो मेहरारू भाई पेड़वा तूरे डारत ही, तो चली देखी, तो आयन तो तुही रह्यू। ना तो यही कुल आयन ना देखे ओखे कि लाग वाग है अमरूद अमरूद के नाही। अरे अब तो का तोर खाए ले हैं। तोहरे बुढ़ऊ एक पेड़ बैठाए रहे बच्चा, जवन डेंजर रहा ना। हाँ। हे एतना बड़े बड़े फरल रहा। अमरुतवा? हाँ। खाए रहा एको का? अरे अब ना कहा वो सब बात, वो सब जमाना में है, वह सब खाए खाए नून लगाए लगाए और दिन काट देत रहन हमरे। मीठ ऊठ रहा कि वैसे ही रहा दादा? अब जान लो मीठ इतना रहा जितना मीठ जान लो तोहार अम्मा। ए का कहत हो दादा? अरे जैसे कहा मतलब ये है कि तोहार अम्मा जान लो जब मीठ रही भाई तब तो तू पैदा भयो। लियो, हम ही से रह गए हैं मजाक करे कहीं। अरे कौनो बात ना है, जैसे कहे मतलब ये है कि भाई तोरे अम्मा से हमार जान लो लहत है ना। का लहत है? अरे भाई जैसे समधिन ना हुआ हमार। हाँ, हाँ, हुए समधिन। तो हम भाई मजाक नहीं कह सकित है। कह सकत हो, कह सकत हो। तोहरे अम्मा में हम इतना खूबसूरती रहा तब तुहू खूबसूरत ही। देखो बाबा, अम्मा कहो चले भरे खैनी के लिए, हमें कहो ना। अरे अब भाई जैसे देखो, अगर गैया नीक ही तो बछौआ नीक होबे करी, तो वह कुल कहन है। अच्छा। हाँ। अब जैसे उल्टा पुल्टा तू बोलत हो, समझ में तो कुछ आवत है नाहीं। वह हम चाहित है ना समझो बच्चा। और काहे हम ना, अच्छा हे, हम पाउडर लगाई थे शायद, कुछ चेहरा पे हमरे जान परत है। अब का बताई, बताई दी? नीक लागी थे कि ना, बस इतना बताओ बस, और कुछ ना। बताई दी बाबा, जितना तू पाउडर छपी हो ना, उतना ही छछुंदर लगबो, चाहे जौन कहो। ई ना कहो, हमार जान ले दिल टूट जात। दिल टूट, तोहार दिला टूटे तो नहीं ठीक है। हाँ। मने यही उम्र में यहाँ, यही बुढ़ापा पे यहाँ तू ये इश्कबाजी करत हो। अरे अब का कहा, उम्र थोड़ी देखा जात है वहाँ सब में। अच्छा। हाँ। हाँ, प्यार तो अंधा होता है, अंधा। जेकरा दिल आए जाए तो यही सही। अब इतना समझ पाई तब तो जान लियो हमार दर्द तुहका बिलगात। देखो, बकवास ना करो, ठीक है? हम ई तोहार दर्द वर्द समझ नाहीं पाएब, समझे? हम जाइत अपने घरे। चलो घुमाए लाई। तू जाओ घूमि आओ रास्ता पकड़ के, हमरे पीछे ना पड़ो, ठीक है? चलती ना ऐसे हुआँ कुल बगिया और अगवा घुमाए लाई। ये डंडा छोड़ के अब्बे तुम्हें हम धई देब दे पैना। अरे ना, ना, ठीक है, और का तब जाओ, और का बताई। ये करे आए हैं। कह दिहिस कि बूढ़ो इश्कबाजी प्यार अंधा होत है, इतना समझिस तो कहियो न कहियो तो समझबे करी भाई। चलो लाइन मा लगा रहो बाबूलाल, कहियो अगर हाथे आवा ना तो गाँव के जितना कुल है बटुअर के कुल इकट्ठे हमरे लगे आई जाई। सबके जवानी सफल होत, हमार बुढ़ौती सफल होइ जाई। पिछवा पिछवा गउँवा तक हमहू चलित है करे। तो काम करो, पूरा काम भैया जाओ निपटाए दिहो, ओकरे बाद में हमें आके बताओ कि हाँ पूरा काम फाइनल हुई हो। देखो बप्पा, ऐसा है ना कि खाद लाए के हम रख दिए, बोए ना पाइब। अगर बोए दीत है हम अपने हाथे से ना, तो कहे लागत तो पहटुआए पर गया, तो पहटुआए ना पड़े, अपना बोई दो, बोए जाना। अरे यार, अब हम झुक गए हैं तो हम बोए पाई? पता नहीं का झुक गए हो, बोले करती ना झुके हो है। बदतमीजी ना किहो। बदतमीजी तो लगता है हर बतिया पे यहाँ। हाँ तो लागत। I love you. Leo. I love you. दुई का दोनों पर नहीं बेहया होइए। का हो बाबू, आज बहुत रोमांटिक मूड में हो। हाँ, सारे। ई हमार भाषा ना हुआ है। हाँ। ई तोरे बप्पा क भाषा हुआ है। ई जेबी में लइके घूमत हैं। ए, हे, उतरा जात है, पकड़। कहाँ जात हो बप्पा? सुन लियो बतिया। अरे यार, टट्टी पेशाब न जाई। इनके कुर्ता धोवत रहन, इनके कुर्ता में दुई गुलाब के फूल पाए हैं। हाँ। और ये गांव भरे में जात हैं, चाहे केहू पतुआ लागे, चाहे भयो लागे, चाहे भौजाई लागे, सबसे I love you फूल दिया था, I love you. हमें अब्बा डंडवा मुँह अब्बा होर मार डारा। अरे बप्पा। उल्टा सीधा कही। अरे यार, ये झूठे लगावत उल्टा सीधा यार। अरे वो तो झूठे लगावत ही, तू खाली सच है, बाकी सब झूठ है। गौवा में यहाँ जितना तहार शिकायत आवत है ना, अगर दूसरे का केहू बाप होते तो तुका गोली मार देते, गोली। लेकिन खदेरू बहुत बर्दाश्त करत हैं। इन्ना तहार जौन सही लियत है। सुनो। का करबो हमार? का करबो? का करबे? हाँ। वही तो। इन्ना भी अद्य शहर चला जाए। अब्बे मुँह हम हूर देब, अब्बे मरियो अब्बे। ठीक है, छटपटाई मर जाबो। शहर वहर ये ना जइहे, इन्हें भेज दे मथुरा वृंदावन चला जाए, वहाँ भाव भजन करे। ए सर, हमसे भाव भजन कराई, बताओ, इन्हीं जवनिया में हमसे ही भाव भजन करवाई। अब ही देखो, इनके जांगर नाई रहा, मारे नाई जांगर होई जात है। जमाने हम बैठा है ना भाई, हम जाब वहाँ भाव भजन करे। मने इतना तेज में से डंडो दबाई तो पिराए लाग कि नहीं? पिराए लाग। अरे, ई सार खूनी है, कहियो मार डारी अपने इश्क के। अरे हे पप्पा, ना से काहे मारत बा? हट। हमरे खिलाफ आवाज अगर उठायो, तो बताइ दी था कि हम घर से बहरे निकाल दिया। तू का ये कुल करे खा, तू घर से जाओ। तार बाप लाए रहा घरा, हम बनवाए ना, हम। ठीक है? तुका ज्यादा दिक्कत है तो ये कहे, ये कहे अब ना मारो बप्पा, ठीक है? ना, ये ना, सारे कहे हाथ पकड़ लियो और ले जाओ अपने नैहरे। झूठे मारा करत हो, तो बड़ा लड़का होइगा। मारे डब्बे लठिया से मार दे, तो जान लियो हाथ को टूट जाए छूटता है। डोल जाओ बप्पा, डोल जाओ, बहुत बर्दाश्त करी थे, कंट्रोल करी थे कौनो मियर। जाओ, जाओ अपन काम करो। तब एने जात रहे, तब काहे ना जाए दियो? हमरे काम में टाइम होइ गए। ढेले बाबा के हियाँ गुलाब के फूल लागस, वहीं। ढेले बाबा, ढेले बाबा, ढेले बाबा, तू गौवा भर में पलाह लगावत ही हो। तू दो पतोह के ऊपर हाथ उठैबो? हाँ? पतोह के ऊपर हाथ उठैबो? हम अपने मेहरारू ना बख्शन तो ई तो पतुआ हो। अरे तब मेहरारू मरबो चली, लेकिन पतोह मरबो तो ना चली। देख ले पप्पा बहुत कंट्रोल करी थे, निकर जाओ, निकर जाओ, नहीं कहते कि हथवा तो आप मुकवा जहाँ बांध लिया ना। हाँ। बहुत गड़बड़ होगी। बान्हो तू, अब बान्हो। अब वही ना बान्हब, आज दिन ना ऐसे, आज दिन ना ऐसे, ये कहो दूसरे दिन। दिन ना ऐसे ही है, दिन ना ऐसे ही बप्पा, है। गुस्सा लागत है, तो मारत हो तू, हाँ। यही में न मारो, इनके सरऊ को परा हम बैठ गए, अब मारिन गारा बिल्हा। बस बप्पा, आप ढकेल दे तो गिर परबाओ, दिमाग खराब करबो तो ज्यादा। हम ढकेल देबे? देख रे, तोरे बाप के बेइज्जती करत ही, काटे ढकेल दिया। जाओ बप्पा, क्यों कुछ ना कहते, जाओ। जाओ, अपने रास्ता जाओ। अरे हमें सारे, तब हम खुश होई थे, हम तो बिल्कुल हमारा खून पी लिया। ये धोतिया खुल गवा। अरे हमें सारे। का करी, वो बौरान बाटे एकदम से। बहुत हरामी है साहब, कुछ ना बोलो, एक कराई दो अपने मन के। जब ई मार जाई, ई सैंडल के जब मार पाई, तब एका समझ में आई। कहूँ उल्टा सीधा काम ना कई दी। अरे कई दी सार तो हमें सबका लेके जाई, अपने मरी मिटी सार, जेल में जाई, बंद होई, थाना पुलिस होई, मारा पीटा जाई, हम छोड़ावे जा, मरे दो सारे, ना कहे जाओ कुछ, बहुत हरामी है, बहुत मारिस। ये ज्यादा पिरात है? हाँ। ए भैया, रोका तो। का भा? गएन ना तोहरे घरा, तब तू रहबे नहीं किहे रहा। गएन ना चौराहे पे थोड़े काम रहा। का भा? काम रहा। गएन हा, तारा दुलहिनी, तोहार दुलहिनो ना आई ना, तू ही मिले हो। हाँ, तो हम तो कामे से गएन ना, अब गउँवा में गई हुई, कौनो काम हुई तो। हाँ, हुई कौनो काम। का भा? कहत रहन ना भैया कि तू छेड़ते हो तो एक बात रहा। का होइगा? अब ये उमर में यहाँ तहार बप्पा। हाँ। ऐसा ऐसा बात कहत है कि का कही। वो हरामी है भौजाई, का बताई, अब कसम से बताई थे, खुनो उनो हमार खौलत है कि बंदूक लाइ के ओका सारे के दाग दी। अरे, वो बहुत कुछ कहत हैं, कहत हैं या फूल उल लइके घूमत हैं। और कहत हैं बहुत जन का ऐसा लाइन आए थे, लेकिन लाइन पर कोई उतरे ही ना आए है। अब यही उमर पे यहाँ प्यार चले हैं करे। मार नहीं पाई रहा सारे के यहाँ। अब ई बात हम तुहसे बताई दिहन और दोबारा कहूँ मिल गए तहार बप्पा, हाँ। तो ई जान लियो चप्पल उनके ही मुँह पर बाजी। बजाओ। जान लियो। तू बजाओ। अब अगर ना माने सार ना, हाँ। तो थप्पड़ो लगाओ। अब वही तो वाली हाल है कि बुढ़ापा पे हम मेहरारू खाते से मारा जे हैं, तब उनके समझ में आई। ठीक है, ओका सारे के हम बहुत समझाइत है, लेकिन अब कहे के मतलब वही वाली बात हम ना ऐसी कहन कि बाप के ऊपर हाथ उठाई, तो वही फायदा उठावत है उ सार। अब मने बताओ, उनके शर्म नाई लागत है, उनके आगे कहाँ उनके बिटिया जैसा लागित हन। जब वही सार मार जइहैं ना, तब शर्म ऑटोमेटिक आई जाई। ठीक है भैया, तू ही ना सोचो। बताई दिहन बस। तू ही ना सोचो कि खदेरू बोली है। ठीक है, और का? मारो पीटो सारे को। मंथरा भौजाई, I love you. लियो, हम तुमसे बहुत प्यार करीत है। मुआ, मुआ, मुआ। मोबाइलिया नहीं लान के वीडियो बनाई ले। मंथरा भौजाई, तू हमरे जान लो, दिलो दिमाग में बस गई। हे बुढ़ऊ, उठ के बैठो, खाना वाना नहीं खाए, दुपहरिया सोवत हो। का हो गया बच्चा? ओए, का कहत हो, सपना देखा करत हो तू? हाँ? कुछू नहीं। कुछू नहीं। मुस्कियात है, देखो जैसे 18 साल का लड़का, दिमाग खराब कइके धई दिए हैं। 18 साल के लागित है? जा बुढ़ऊ नहीं का, हम का करी तुमका? हम मर जाए कि तुम मर जाओ? हम अबहीं ना मरब। हाँ, तू रहो, दिया बाती जलाओ। हाँ, हम चलो, खाना खाई लियो, वो नौटंकी ना करो हमसे। सूंघ तो देख, नीक लागत है। हमसे ना सुंघाओ, हाँ, ठीक है? आयो, इतना बढ़िया सपना देखत रहे ना, तू गड़बड़वाए दियो कुल। अब फिर सोए जाओ, फिर देखियो। अच्छा, ये बप्पा बताई दियो। हाँ। तू कैसे कैसे करत हो? कैसे कैसे I love you बोलत हो? हमार कौन दिक्कत है? तू, हमार देखो, कोई से हमार दुश्मनी तो है ना। चाहे जे मिल जाए गाँव में यहाँ, जेही से बोल दी, हमरे दिल के बात है भाई। हमार अगर दिल कहिस तो हम तुहूँ से बोल सकित है ऐसे I love you. अब बाकी कौनो दिक्कत है ना हमार। कितना हरामी होइ गए हो तू बप्पा। बदतमीजी। बप्पा, तू लाठी बहुत उठावत हो, जहिया हमार हाथ उठी ना, तहिया जान जाओ तू। उठाओ ते, हाथ उठाओ। हाँ। ते 26 जनवरी में आई थी, यहाँ प्रसाद बटत है। दिमाग खराब करे हो जौन तू। अब तू हमहू छेड़ा लागे हो, आय? अरे, तै पूछिस तब हम बताए ना कि छेड़ी थे वहाँ। छेड़ी था वहाँ। ये गुलाब लइका आवत है, कुल तूर तार के। अरे बाप। जा। गए। कुल पानी मिलाई थी, वो मान जान लो, मंथरा भौजाई के मोहब्बत छिपा रहा। मंथरा भौजाई तुहका एक दिन ना दफनियाए के लइ जइहें, धइहें हुआँ। ए, तुहसे कौन मतलब? हाँ, हमसे कहा रही कि हाथ गोड़ तोड़ दियो और हमरे लोग बोलहु नहीं जाब, ठीक है? तू चाहे मारा जाओ, चाहे गरियावा जाओ, हम बोले ना जाबे। हमार प्यार, मोहब्बत, मारे पीटे तो ऐसे कौन दिक्कत है रे? तू ऐसे खुल्ला करबो? खुल्ला करबे ऐसे, ठीक है? तो हमरे घर से निकल के जाओ। हाँ। फिर वह बात कहा थी, घर हमार हुआ, हम बनवाए हैं, एक एक पैसा हमार तो हमरे लोग का इज्जत नहीं जात है। लड़की इज्जत वाली बनी, ज्यादा खोपड़ी खराब करबो ना तो घर द्वार सब दिया बेच बेच दिया खायो। बुढ़वा तुअर कौनो भरोसा ना है, बेच देबे, बेच देबे, ई बात उनसे बतावे के पड़ी। कैसे बताएंगे? कैसे बताएंगे? अच्छा, नाहीं बताइब, नाहीं बताइब। हाँ? कैसे बताएंगे? अरे बाप रे, नाहीं बताइब बप्पा, नाहीं बताइब। हम ऐसे उंगली करी तो ऐसे अगर जाओ, ऐसे करी तब पिछड़ जाओ, ठीक है? हमरे इशारा पे नचबो तो ये घर में गुंजाइश है रहा है, नहीं तो तोहार बाप, तोहरे बाप के बाप, तोहरे बाप के बाप के बाप, तोहरे बाप के बाप के बाप। ले, बाप ले ना चढ़ाओ, ठीक है? आप खाई लियो चाहे मर जाओ, हम पूछहू ना आई तुमका। कस के मार दे तो बाद में हम वहीं फंस जाबे भाई, यही पहना है कस के मारे। हरामखोर मर जाए, मने यही जवनिया में हम मरबे। हाँ, मरा मरा वो भात खाया। अरे बाप, मंथरा भौजाई गुस्सायो ना। हमार पतोहिया तोहार गुलबवा तोड़ देहेस दादा, जान लो करेजवा हमार फाटत है, फिर से एक गुलाब तोड़े पड़ी, जौन तोहार नाव लिखा हो, I love you. गर्मी हो गई रे, बड़ी गर्मी लागत है। काकी? का हो बहिनी? का हाल चाल है? ठीक है, अपने बताओ। तबीयत ठीक रहत है? हाँ, ठीक रहत है, बिल्कुल ठीक है। कहत रहन ना, ये जौन बुढ़वा है, बहुत हरामी है। हरामी तो हइये है, हमें तो बहुत गुस्सा लागत है, रास्ता चलत बोलत है उल्टा पुल्टा। अरे ना कहा, वैसे हमहू कहिया बोलेन है। हाँ, हम कहन खींच के मारब। तब यह का करा जाए, बहुत तंग कइ दिहिस ई। का करा जाए बताई? सब कनवा बताई। समझ गए? हाँ, समझ गए, नहीं से करे। हाँ, तब ना करे। ठीक है तब। अब जैसे जैसे कहा जाए वैसे वैसे करा जाओ, का भवा? तब शुरू हो जाओ कल से। हाँ, वो ऐसे रहबे करी, अब पीछे पड़ा है तो। हाँ, तब यह करो, तब ठेठुक रही हैं। बहुत तो हो गवा है परेशान ऐसे। कचाई गए हैं, हमरो जियरा निकल, अब का करे, जब पीछे लागे हैं तो। नाई बहिनी, यही कमवा करो, तब्बे सुधरी आई बुढ़वा। हाँ। मैं तेरे हे बुढ़ऊ, हे, हे, हे। अरे वाह, आज तो समुंदर प्यासा के पास भाई आए, का बात है? कब से तुम्हें पिछुआ है तो सुनते ही नहीं हो। तू हमें पिछुआए रहे? तब। हाय रे दादा। एक बात बताई? बताओ। हम तुसे बहुत मोहब्बत करीत है, लेकिन तू हमें नाहीं करत हो। ई बात ना कहो बाबू, हम तुका बहुत मोहाइत है। हम कैसे जानी कि तू हमें बहुत मोहात हो? अरे, तुका विश्वास ना है? विश्वास नहीं, का कइ सकत हो हमरे लिए? तोहरे लिए तो कहा अब्बे हम ना, वो ताजमहल बनवाए ना, हम अब्बे ओहो सुपर बनवाए दे, बहुत सुपर। तो एक काम करो। का? घर हमरे नामे लिख देओ, हम मड़ैया में रहित है, मड़ैया हमार चुअत है, तब हम मानब कि तू हमें मोहात हो। छोट बात कह दी, छोट बात कह दी भाई। तोहरे लिए घरा के कहा है? हम तारा तोड़ लाई, तारा। ठीक है, तब तारा वारा ना चाही, लेकिन घरा हमरे नमवा लिख देओ, तब हम प्यार करब तुमसे। लिख दी? हाँ, लिख दे। जबान का पक्का है बाबूलाल, जान लो घर तोहरे नाव होइ गए। लेकिन लड़को या पतोहिए तोहर कहाँ जइहैं? एक एक सोटा मार के घर से बहरे निकारब भाई, जब हमार तोहार दिल मिल गवा तो घर में खाली हम रहब और तू रहबो। अच्छा। हाँ? तब कहिया लिखबा? सवेरे चलो। ठीक है, तब सवेरे चलब। हाँ। अब चलो वालन कहूँ प्यार वाली बात कह लिया जाए। प्यार वाला बात अबहिन हम ना करबे, जब घर हमरे नामे लिख देबो, तब रूम में बैठ के प्यार मोहब्बत वाला बात करा जाए। यह बात, यह तो हम चाहित है भाई, खाली हम रही और तू रहो, हमार तोहार दिल मिला, बाकी दुनिया जाए भाड़ में, तू परेशान ना हो। ठीक है, तब है ना हम जाइत है, लिख देबो तब हम बात करब। सुबेरे सुबेरे तू 7:30 बजे तैयार रहो, हमरे लोग पहुँच जाओ फट दे हुआँ। ठीक है, ठीक है? ठीक। जाओ। तब जाइत। जा, जा, जा। बाबूलाल, आइ रे हमार करेजा। आज तो हमें सुकून मिल गवा। हाय रे बाप रे दादा। अब चाहे जुड़ते टंगरिया फैला के चर्र दे परनवा सट दे निकल जाए, कौनो दिक्कत ना है। एक मोहब्बत हासिल होइ गए। बाबूलाल, एक घर ना है, 10 घर कुर्बान करे पर कौनो दिक्कत ना है। अब आओ, करे जो हमरे लुअटो तू दादा। अरे, अब न जाब, बाजार न जाब, अब हमरे खुशी के ठिकाना ना है, अब हम घरे चलित है। आइ रे बाबूलाल, तोहार चानी होइ गए। मैं तेरे इश्क में मर न जाऊं कहीं। बाबू, का होइ गए दादा? बाबू? हाँ। हम तोहार बाबू हई? अब होबे करो। अच्छा, एकर मतलब लागत है तुहूँ हमें मानत मोहात है। हाँ, मानित मोहाइत तो हन। अच्छा? हाँ। हमहूँ तोका बहुत मानित मोहाइत तो भाई, लेकिन तू गुस्साइ जात रही, यही पाए ना आए, हम रोज रोज तोहरे पीछे आवत रहे। अरे ठीक ही, हम ना आए, हम खुदे चल के आएन। अरे भाई, यह शायद यका जान लियो ना कि हमरे किस्मत पे यहाँ चार चांद लाग है। चार चांद? हाँ भाई, तू हम्मे मुहाओ, हम तोहे मुहाई, तू हम्मे ताको, हम तुहका ताकी। वो तो बात तोहार सही है, लेकिन हम कैसे जानी कि तू हम्मे मोहात हो? अरे भाई, तू कहा, तोहका खातिर हम चाहे जेके मर्डर कर दी। ना दादा, मर्डर तो तू कतई ना करो कोई के। हाँ। हाँ। तब बताओ का करी तुहे खातिर, तो तोका लागे? सुनो। हाँ। ई बताई दियो, तोहरे कई बीघा खेत है? हमरे? हाँ। हमरे 3 बीघा खेत है। 3 बीघा? हाँ। तो हमरे नमवा लिख दियो खेतवा। बस जान ले, तू मान जाबो कि हम मोहाइत है तू। हाँ। तू 3 बीघा खेत के चक्कर में परी हो। मनई खाली चांद तक घूमे जात। अगर तू खाली हाँ कहो, हम हुआँ जमीन ले ली, जमीन, ठीक है, हुआँ घर बनवाई, हम रही, तू रहो, ओकरे बाद मा हुआँ खेती बाड़ी करा जाई, लहसुन धनिया बो, रोटी बनी, चटनी पीस पीस खावा जाई। अरे बाप, तो अतना मोहात हो हम्मे? बहुत मोहाइत। सही? बिल्कुल। पर ई बताई दो, चाँद पर कैसे जाबो ओत्ता ऊपर? अरे, हेलीकॉप्टर बुक कराई लेब, हवाई जहाज बुक कराई लेब, ना जौन होत होई, जौन हम करवाई लेब। हाँ। हाँ। चलो ठीक है दादा, भला कोई मोहात तो है। हम मोहाइत है। हमरे इतना तुहका पूरे देश दुनिया में कोई ना मोहात होई भाई, ठीक है? अब बात रही लिखे वाली खेत, तो काल चलो। ठीक है, सबेरे चलबै तब, लेकिन हमें देश दुनिया मोहाई चाहे ना मोहाई, लेकिन तो मोहाओ। हम बहुत मोहाइत है तुहका, ठीक है? ना विश्वास है, ना विश्वास है, लेओ अंदाजुए, गिनब सिनब ना, लेओ पैसा पकड़ो, जब तक खर्चा करो काल तक, जवन मन कहा जवन उड़ाओ, जाओ। लियो। लाओ। हाँ। तब जाई बाबू? अब जा, जाओ, जाओ, हमार बाबू लाला, जाओ तू, जाओ। आई रे बाबू लाल, तो आज चानी होइ गए, तो बुढ़ौती अब सफल होइ जाई। अब तू है, देश दुनिया में यहाँ कोई रोक नाहीं सकत है, अब अमर होइ गयो तू बाबू लाल। तू जैसे बुढ़ात है, वो सब जवान होइ गए। सरे वो एक मेहरारू खरती तरसत है, हमरे दुई दुई मेहरारू, एक मरि गई नाहीं तो तीन रही। अरे बाप, अब तो हम फूले नाहीं समाइत। अब सारे खरीदब ऊँच एक गद्दी, वही खाली बैठी, एक मेहरारू गोड़ दबाई, एक तो तेल लगाई, चली घरे। ई का हुए बप्पा? भाग, घर मा मइकी निकरो, यहाँ तोहरन का जरूरत ना है। मने घरा दुआरा हमरे लोग का काहे निकरा जाए? घरा दुआरा तोहरन का? तू घर में से निकरो। का भे बाबू, ऐसी हो? का भे? का बाबू बाबू करत हो? घर से बहिरे निकरो, घर हमरे नामे है। भगाई थे, भगाई थे दोनों कहीं। तू ही जाओ, तारू काम ना है, निकलो यहाँ से। हम हो जाई? हाँ। अरे भाई, हम तो मोहब्बत ना करी थे। प्यार ना चार, मोहब्बत अब तो कुछ ना करी थे, जाओ यहाँ से। ये गलत बात कहा थे बाबू, धोखा देत हो। कैसन धोखा? निकलो यहाँ से, तार कुछ नहीं है यहाँ। अरे भाई, तू कहियो रहा कि गजरी तो लेके भगाई, लात मार के भगवा यहाँ से, भागो, भागो। ई बप्पा, तू कुल का कई डारे हो दादा, का कई डारे हो? बहुत गलत किहो बप्पा, बहुत गलत किहो, तू कहे में नाई करे चाहिए। मने इनके ना अकिल रहा तो तोहरो लोग के अकिल नाई रहा काकी? तो ई कौन जबरदस्ती पीछे पड़ा रहा तब का करी? तो घरे हमार लिखाई हो तो मने ई नाई सोचे रहा कि उनके लड़के पतुआ हैं। दिहान गिल्ला लेके तब कहा था कि जो समझ में आए जौन करो, जो हमें समझ में आए जौन हम करें। ठीक है, परेशान ना हो बच्चा। निकल जाओ। चलो अब। धीरे जाएगी तुम्हारा। अरे, चक्कर आ, जाए थे भाई। चलो खेते में यहाँ कुरिया छाए को ही रहा जाए और का, चलो। ए, कहाँ खेते में जाबो रहे लगभग? का है, खेते में का हो गए? खेते में अगर कदम धइ दियो ना तो तोहार खून पी लेबे, के बताए दी। अब का है भौजाई, खेतवा में तो रहाई देबो, हम सबका घरा एक जनी छकाए नहीं। सुनो भैया, खेतवा कहूँ इनके नामे है, खेतवा हमरे नामे है, ठीक है? अरे तो वहीं किनरवा रह जावा जाए। कहूँ किनरवा ना रह जाओ, जाओ। खेतवा में धइका कदम देखावा, बड़ा आराम है सार। ये तो सार बाप ना पाप होत रहे हो। अरे रह जाए जो, कौन दिक्कत है भाई? अरे दहिजरी पुतहु तो हमरे अच्छे समझ, जा यहाँ से, तुमसे प्यार मोहब्बत कोई करत ना रहा। गोड़वा काटे कहती, गोड़वा तूर दिया, बस चलियो ना पाई। ये साला बाप ना पाप होत रहा। चलो, हमरे लोग इन्हें छोड़ दिया जी, चलो, चलो। यहाँ से उतर, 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 जाओ यहाँ से। जाओ दादा, घर दुआर रहते हुए खदेरू। पूरा तू सार हमरे पीछे ना हो, ना हो हमरे पीछे ना, यही रह के तू आए भरना। एक दिन ये हमसे कहेन कि हम खेत बारी बेच डारे, लेकिन हम तुमसे नहीं बताए। अरे डर के मारा। देखो, अब कुल मिला के गलती होइ गवा, चलो कहूँ पर परदेस और का करबो? पर परदेस तू का लइके ना जा, तू अब जाओ, अपने करनी का सजा पाई गए हो। हमरे सब अभी देखो, अभी हम जवान हन, हाँ। जहाँ कमाब वहीं खाए के मिली, ठीक है? तू चलो हो, हम तुका लइके चली थे बम्बई। अरे हे अब बाबू। ये सार मरे यहाँ पर। हे भैया, जैसे बूढ़ पुरनिया हन, हमार के सहारा। देखत हो, अबहिन तक जवान ना, जब 10 ठू राखे रहे। अरे चलो। गलती, अरे हे भैया, हे, हमहूँ लिहा चलो हो। कहाँ लिहा चली तुमका? लिहा चलो, ना हो तो अयोध्या तक छोड़ दिहो। हुआँ का करबो, भाव भोजन करबो? हाँ भैया, अब और का करब, कौन मेर जिंदगी कटी? काहे, अब छिनरई ना करबो? अब ना करब, अब जिंदगी में ना करब। मने का उमर खतम होइगा? उमर खतम होइगा बाबू। अब इनके सार के आँख खुला है, देखो। अरे लिहा चलो भैया। इन्हें सार का, इन्हें चलो। कहा तो हम मार दी। मारो, मारो सारे। ए, ए, बच्चा, अरे बाप रे, ए, दादा। अच्छा तो कहियो तो मुझे मर जाबो दहिजरकून नहीं के। हाँ, चलो। खूब कचुआई दिहो, बेघर कई दिहे एकदम से, मरा रहो तू वहीं। कौनो खेतवा ले लीन, कौनो घरा। अरे पुतवा पतोहिया सारे कुल छोड़ चला गए रे बाप रे दादा। हम अपने जाइत है दादा, नदी ना मिली चाहे झूर घोलवे मिली, वही में कूद के मरिया भाई रे दादा।